भैया, राम राम सबका। आज अपने बढ़िया हमार हियाँ बगीचा है आमे के तरे, तो ई दुइ ठी सारे गिदहरा यहाँ ई कोचम कोच लगाए रहत, चलो खेला जाए, चलो खेला जाए। एक जने हमरे दुबे हैं, बहुत शौकीन है क्रिकेट के, तो हम कहा चलो, लेकिन बड़ा सुकून मिलत भैया, बगिया उगिया में बैठा रहो तो। का रे दुबवा, गाना वाना सुनाओ, कुछ जानत हो तो। तो जानत ही? ना। तो भैया बहुत सुंदर ऐसा ही गाँव का दृश्य है। पानी वानी थोड़क बरसा है, ऐसे सब बढ़िया नमी हुई गया है जमीन वमीन में, तो सुंदर हवा लागत है। घरे वरे तो एकदम इतनी गर्मी लागत है कि काट देता है। पेड़ वेड़ केहू लगावे नहीं चाहत। शहर वहर में तो और दिक्कत ही है। का रे, तू तो शहर में रहत ही ना? वहाँ गर्मी उर्मी बहुत लागत ना? चाप दिए थे मारे गर्मी के। बहुत हुआ ना? हाँ। कहाँ रहत हो? गुजरात? हाँ, हाँ। गुजरात कौने शहर में? गुजरात, सूरत। हूँ, बहुत गर्मी है। हाँ। अच्छा। दोपहरे कूलर एसी के बिना रह न सकते। इतनी गर्मी हुआ ना, गाँव में तो वही सुकून है। यहाँ मान लियो कि चाप के बरसत है, सुकून ना होए। का रे, हेऊ काट दियत बाबा। वो तो हम जानते हैं। तो और दुबे? बाबा। दुबे के पापा नेपाल में रहा, दुबे नहीं गयो नेपाल उपाल घूमे कहियो? नहीं। हाँ, घूम आओ, विदेश आ जाना हो। हैं? हाँ। तब घूम टहरी आओ। और का, तनका मजा वजा ले आओ जिंदगी के। हम तुरते कुछ यार। खावा जाता है। अरे तूरी थे। तूरो खाई तो। दुबे तूरा यार। तूरी? हाँ, तूरा। अरे तनका सटीक ढेला ले लिया यार। हे, सटीक ढेला ले लिया। कोनो सही ढेला ले लिया। केकरा में दम बा जे हमरा के रोकी, जान जाई पियावा त पानी। दुबे ढेलवे नहीं पाया तो वहीं राजा। केकरा में दम बा। लावा हो। अरे बैटवा धई दिया, इसे तोहार बैटवा से बियाह भवा। बियाह ना भवा, के उठा ले जाए तो। अरे ठैया। तू 2 रुपया ले छोटका ना। छोटका ना दिया तो है। हाँ जवान, देखा नहीं ऊपर है हमरे पेल दिया। हाँ जवान गिरा तो माटा के झुआं रे। पाँच आम गिरा। हाँ? बड़ा निशानेबाज है तू सब जने यार। हटा, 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 आपकी ब्रह्मास्त्र मार दी। हाँ, मारा। अरे, ब्रह्मास्त्र पार हो गया। देखा नहीं तो पाकिस्तान में जाके पेली आए पार है। चला, तोहरे भरे काट, खाए भरे गिर गया। ओ, ननवा नहीं बुकाया। झोली? लेके आओ, लेके आओ, जौन तूरन लेके आओ। अरे, तूरन बात छोड़ो यार। हाय, हाय। जौन जौन तूरन सब लेके चला। इतना आम तूर के लावत है। लियो, खाओ। चाप के खा लियो, तू बोला ना। नून वून बुकाओ यार। हाँ, नून लाइट। जल्दी लाया। कहो पाप। हाँ। तू अबहीं ले नहीं लेके लौटा नोनवा हो। हमका लागत है कहूँ घरे चला गया, खाने वाला खा गया। अरे ससुर नोनवा दे जाते तो खाते, काने ओके अम्मा रोक लेगी। अम्मा, पर आज के अम्मा है यो तो नहीं है। तो कहाँ चला गए? उनका ससुर का आवे के तो चाहिए। अब मालूम नहीं। होशियार एक घर के गदहर आए भैया, वो दखाए ना पड़े। पर आमवा थोड़ी ना छोड़ के जाए उ, इतना तो दिमाग लगाऊ। अरे खा, खा, खट्टा आवा है। खावा, तनी चीखी। वही चीखा, एहम चीखबा। लाओ चीखी। चीख लिया। चलो तुम्हें ले ऊपर। ले आ रे। हम जा तो तू सब खा ली हो, हम ना जा। ससुर इतना हम डाल लिया। जा लेके आ। हम ना जा। हाँ, दुष्ट ठेकेदारा है। कौथी पढ़त रे? हम पाँचवीं। कौने दर्जा में? पाँचवीं। पाँचवीं का है? Fifth, fifth. अच्छा।